बहाना हम बनाए, कैसे ना चल बेटे? अरे अमृति, चंटुआ, तैं हियाँ का करते? तोरे गुरुजी आवत हैं। आज तो जा, दोनों जने लुकाई जा कतौ। अरे दादा, हम ना जाब, तू जा लुकाई जा। दादा, तोरे मरे के बहाना 15 दिन की छुट्टी मांगी है। हमरे मरे के बहाना से तू छुट्टी ले आ। पूरी चंटी पंटी की देखत आई है ना, ऐसे घूम देबे। कहाँ जात बाट्या? हाँ, छुट्टी ले ले, हमार बहाना छुट्टी। उनका भूत आई। दादा, जिंदा का बे? नाही ससुर, मर गया ही। तोका जिंदा मुर्दा में फर्क ना देखात ससुर। जब तोका आदमी या भूते में ना फर्क देखात, त गदेलक पढ़ावत का हो ब्या? अरे दादा, राम रति चिंटू तोहार मरे के बहाना करके 15 दिन की छुट्टी ले आए, कहाँ है दोनों जने? अरे, वहाँ दोनों कहें कि हेडमास्टर मर गया है, तो 15 दिन का छुट्टी भया है। आवा जब उनका दूसरे तो बताई। हमका जीते मार देन। अरे, तोहन का अबे सबेर नहीं भवा? अरे, सूरज मुड़े चढ़ गया है, अबे तोहन सोवत है। का पापा के सुबेरे सुबेरे लाते से मार के उठावा था? ससुर हरामखोर, 10 बज गया है बे, टांग फैला के सोवत है। अबे कहाँ कहाँ लाते से मारत ही? जा दुनो मिला बरस मंजन कइ के आओ बे, कहाँ त जगावत ही? आज रिजल्टवा निकले यार, अगर फेल हो जाए तो मारो खावा जाए घरे पे। तो का पास हो जाए, का जानता है? अबे सुबेरे सुबेरे एक रात पाए है, अगर फेल हो जाए तो दिन भर लतियावा जाए हुए। वो का खाया खूब, देखे कितना पढ़े यहाँ तू। हियाँ से लालगंज सगरा पूरा घूमते तो रहा। तोरे पास न काम आए न धंधा, बस ऐसे घूमा। तोरन पास हजूर कौन काम धंधा बाटे? हमरे पास कितना काम चला, तोका दिखाई। कहाँ बस दोपहर पे सोवत हा? हाँ, इहो तो एक काम है यार। चला बहर जिन का तुन फेंका, नहीं तो फिर दूर जात हो गए, मुंह धोवा चला। चला। कहो, तोहार दू जने के पढ़ाइया कैसे चलतिया है? हाँ पापा, पढ़ाई बहुत आगे निकल गया है। हमार मतलब तोहार दोनों जने के पढ़ाइया अच्छी चलती है कि ना है? हाँ पापा, अच्छी चलती है। अगर अबकी बार दोनों जने फेल भया तो हमका पापा जिन कहा। बगलवा। चला जल्दी तैयार हुआ ना, स्कूल में लेट हो लतियावा जाए। अरे चंटुआ, रामरतिया, पानी लेके आ, डब्बा में झाड़े जाए क्या है? तोका बुलावा था। जा चड्डी राम, तोका बुलावा था। नाम ढंग से लेहा, बता देत ही। करे चंटुआ, पनिया न लोगे का रे? चला बा, देखा दादा का होई, कहू चला। हाँ, हाँ, चलिए। लागत है बाबा के मिर्गी है, चप्पल उतार, सुनाओ साला। छुआ, सुनाओ। ससुरो, कब से कहा थे झाड़े खातिर पानी लाके भर दे, तोका सब नौटंकी सूझी आए। अरे दादा, का होइ गवा? अरे कुछ नहीं बेटवा, गर्मी लागत रही, खातिर लेट गए। नहीं पापा, दादा गर्मी नहीं लागत है, दादा धोती में हग मारे हैं। आई गया, तोहार दोनों जने रिजल्ट कैसे आया है? अरे ससुर, तुहिन दोनों जने से पूछा था ही। देखा पापा, ढेर के दिमाग नहीं चाटा। वैसे तू आपन पापा कहवा के हक खोल। हियाँ सारा दिन बैठा रहा, अंदर जाया जिन। अरे, इन्हन के का बा जौन गदहा खान ढेचू ढेचू के रोवत है? कुछ नाहीं बाबू, इन्हन के मौसी भाग गई, यही से रोवत है नंदू। नहीं मौसी नहीं, हमारे बुआ भाग गए हैं। ये बिना ससुर तू सारे हर साल फेल होत रहत है। अच्छा ई बतावा बाबू, इन्हन दोनों का ट्रैक्टर कैसे है? इन्हन दोनों ट्रैक्टर खरीदा ना, या तो स्वराज खरीदा या तो महिंद्रा खरीदा। अरे बाबू, ट्रैक्टर नहीं, कैरेक्टर पूछत ही। अरे बाबू, रामरती के, चंटू के चाल चलन देखता कैसे है? इन्हन दोनों के चाल चलन ढुलकी चाल यार। अरे बाबू, तू ठठियाई गया है का? इन्हन दोनों घोड़ा घोड़ी होइ गया है का? जवन ढुलकी चाल है। अरे का करे पसुलकी जाता है? जात ही जहर लावे। हाँ, हाँ, जा रहा लइके आ, बराबर खावा जाए। अंधरे का आगे रोवे, आपन दीदा खोवे।